अरे एकदम अच्छा है, मजबूत है। अच्छा भैया बताए, तू सेब ओब लइके आवत रहा, बेचत रहा, कैसे झाड़ू बेचे लागे अचानक में? अरे धनतेरस है ना, तो झड़ुइयो ऐसे बेच ली थी। अच्छा, मतलब त्योहार के हिसाब से आपे बिजनेस चेंज कर ले। हाँ। यार, तोका हम यार प्रतापगढ़ घंटाघर चौक देखे रहे, चप्पल उप्पल सियत का? अरे यार, हम ना रहे, फालतू बात करत है। चहिया बनाए दे, पी लेई। चाय वाय ना बने, बिल्ली दूध पी गए। पता नहीं बिल्ली दूध पी गए है, तुहिन पी गए है, कुछ समझिन नहीं आवत। जब देखा तब साला दूधे खतम भा रहत है। को भैया, झाड़ू वाड़ू चाही? नाहीं भैया, झाड़ू तो ना चाही यार। अरे यार, लइ ना लेते, धनतेरस है, काम लागत ना। अरे धनतेरस आ यार, हमहू जानत ही भैया, जानता है झाड़ू एक ही बा, वही भाई पूजा पाठ कइ लेइहैं। अरे फायदा नया लागत है यार। अरे नया लागत, हम सब कुछ मानत ही भैया। एक काम करे, का लेके जाए आप, जानता है कि ना? अरे ले तो ले ले, बहुत महंगी ना, बिक गया है, ये पाँच ठी बचा है बस। अरे पाँच ठी बचा हो, सात ठी बचा हो, एक काम करा, तू लेके जा यार, जानता है? अरे यार। अरे ना जरूरत है भैया, तू जा यार, जानता है कि ना? ए झाड़ू वाले भैया, सुना। हाँ, हाँ भौजी। कैसे दे झड़ुइया? ये 30-30 के हैं ना? हाँ। 25-25 के हैं। कौन वाली चाहिए? यही वाली दिखावा, ये वाला ज्यादा दमदार लागत। ले देख ले। अरे हम कहा थे का करबू झाड़ू लइके, तू बात करती है वह फालतू। आहे तो एक ही। हम कहते ही टूट गए भाई, बाहर एक काम आए। वो तो हमहिन जानता ही ना, तोहार से एक झाड़ू जमीनी पे कम चलत, शरीरी पे ज्यादा। और तुहू से यार, जब देखा तब यार झाड़ू ले पहुंचा रहा बा यार, भैया झाड़ू ले ला, झाड़ू ले ला। जब भैया हमारा ये बिजनेस है यार, बेचब ना, धनतेरस है यार, नया चाहिए ना। हम कहते यार भैया मान ला बेचत हा। हाँ। तो बेचा, लेकिन भैया जब झड़ुइया बनावत है यार, हाँ। तो एक बनहइया जौन तरवस कइ देत है, एका तारे से ना करा करा भैया, ई बहुत मजबूत परत जब यार गिरत तो, जानता है कि ना? असल में यार, ई हम रस्सी से बांधत रहे, हाँ। लेकिन चार पांच मेहरारू हमका ओरहन देही यार, टूट जात है, नहीं मेरे मजबूत बांधे लागे। बात सही कहा तो भैया, कै रुपये के देबा, सही सही बताओ, ये ले ली। 25 बताए तो। ठीक बा ना, देखा। अरे देखी का, हम कहते रहा तो वही कैलू पूजा। हम कहते लेते ना झाड़ू, दिमाग खराब करत है। ना, ले ले भाई, ले ले। पैसा दे देंगे ए भैया। ला दे भैया, चलिए। पैसा दे। कहो झाड़ू हमसे बेचा कौन सी? अरे यार, रहत घर इनका है। ना, हम ना भाई घर के यार, इनके दुश्मन है हम यार। जब देखा तब मारा जात रही थे यार, अब झाड़ू लेके पहुंच गया है यार। अच्छा, झाड़ू का वैसे 100 रुपया पैसा देबे कि नहीं? शुरुआत कइ दी अबहीं। अच्छा, कहो झाड़ू से मार खाते का? यही बिना त कहत है यार भैया, एका कमजोर बान्हा करा यार, खुल जाए यार भाई। चला, जैसे कबो अब काम पड़े त भाई, तो है रस्सी से बांध देवा करब। मतलब का चाहता कि हम मारे जात रही भाई? अब तू का चाहता, हम अपन बिजनेस बंद कर दी? तो यार हमरे घर ना बेचे आवा करा भैया, चाहे जहाँ बेचा तू, समझे कि नहीं? ऐसे सब पौते रही त का करब, हम बैठ गया फिर घरे। पैसा दे, अच्छा जाए, ज्यादा बहस ना करा। गूगल पे, फोन पे चलाओ तो दे दी, नहीं तो हमरे पास ना है ना कैश। का यार, 20 रुपये नहीं ने? अरे 20 रुपया नहीं है यार, बड़े लोग हैं हम लोग। तू ही ले भौजी, अलमारी से अपने ले, उन्हें गोल्लके में धरे हुआ। कहो ए, हैं? कैसे तोका पता अलमारी में पैसा रखा है? हैं? अरे यार, पैसा अलमारी में तो रखा जाए। हमका लागत है तू चोरी करा था गुरु। चोरी ना करी थी यार। बता देते, अगर जानत हो कुछ इधर उधर हमरे घर के बारे में तो बता दे। अरे यार, तोरे घर के बारे में हम का जानब? अरे यार, कैसे नहीं जान सकते आप? बता दे, अलमारी में पैसा रखा है यार। अब यार, वैसे तुक्का ही मारे सही हो गया था, हम का करी? हम कहते भैया, खुल्ला ना बा, कि झड़ुइया और दे दे, ई वाली दे दे। ये तो 30 के है फिर। अरे, इतना सूल हो जाए, वहीं पट जाए। अब नहीं तो तब बनी ले, एक झाड़ू बजाए दो दो झाड़ू। ओसी मजबूत है। हाँ, देखत ही ना, अबे देख ली पहले। ए भैया, हाँ? एक काम करो, निकलो यार। ये अरे, एकदम नरम। अरे यार, हमार प्लास्टिक के बेंट है यार। प्लास्टिक ना रहते यार, कैसे पकड़े में ठिकात ना ने। हाँ, तो तू निकला भाई। जो भी आई गया है साला, आज से गलती कौनो न करब। बगैर गलती के मारे जाई थे, गलती करब तो तोरी उठियब हम। ए डब्बू का मैया वा। का बाटे? अरे, घर वाला कम कम साफ कर डावा। हम अकेले थक जाब भाई घर साफ करत, चला तू साफ करावत होत कराई लेई। तब तो कहा थी घर ना रहत, बहुत बड़ी मुँह बाहर रहू हो। कि बड़वार घर होए, बड़वार कमरा होए, और ओकरे बाद डबल बेड होए। अब सब होइ गया है, तो ओकरे बाद कहानी करती है, हम सफाई कइ न पाउब। हाँ, तो थकाई लाग जात है, किचनो काम रहत, बताओ, तो अबे किचन धोवे जात रहे है, चला जलो ओलो छोड़ा दे, हम फर्शिया धोए देब ना। मतलब तू जाला ना छोड़ा पा सकत है? तो वही झाड़ू वाड़ू चाहिए। का हो तू ये भैया, तीन ठे झाड़ू लेके ओकरे बाद बेचत है? अरे तीन ठे ना भा, बेच दी नहीं, ढेर रहा है। अच्छा। तीन ठे बचा है ये। कै रुपये के देता है? 30 के है, 25 के है। झड़ुइयो सही देत बाटन, लइ ल्या, जरूरत पड़त रहत है। हाँ, और का, साफ सफाई के लिए पोछा त लागे ना, झाड़ू लगाइन लागे क्या है? कौन वाला दी? देखा अपने हिसाब से देख। तीन ही ठे बचा है, ले देख ले। अरे का दुकान खोले के है यार? दुकान ना, मतलब जो ठीक होए, मजबूत होए। का, तो पन्निये ना खुला है का? एक ऐसी खुला बा यार, उल्टा खोलता है। अच्छा। अरे एकदम अच्छा है, मजबूत है। अच्छा भैया, बताए तू सेब ओब लेके आवत रहा, बेचत रहा, कैसे झाड़ू बेचे लागे अचानक में? अरे धनतेरस है ना, तो झड़ुइयो ऐसे बेच ली थी। अच्छा, मतलब त्योहार के हिसाब से आप बिजनेस चेंज कर ले। हाँ। यार, तोका हम यार प्रतापगढ़ घंटाघर चौक देखे रहे, चप्पल उप्पल सियत का? अरे यार, हम ना रहे, फालतू बात करत है। नहीं, ऐसे चेहरा रहा एकदम, एकदम सही जानता कि ना है। अरे, एक चेहरा के सात आदमी होत हैं ना, और क्यों देखे रहा हो बया? कौन ली फिर? अब जौन तोका उचित पड़े, ले ले, जौन हाथ चले तो है बढ़िया। सही तो है, दोनों झड़ुइया कहते, एक ओका ले ली, तो एक एका ले ली। अरे, तीनों ले ले, गरीब आदमी हैं, बेचारे, जे बेचारे के ले। चलो, ठीक है। हाँ, कै रुपया भा? 25 दूनो 50, 30, 80 रुपये। कुछ कम वम न करबे? का कम करब यार, कमे बताए ही। अच्छा, जैसे पैसे भैया बाद में और ले लेत ना, सही है? अरे यार, तोरे पास 80 रुपये ना बा घरे में? हमरे तो हइये है, तो ये दिल देखत रहे भाई से, तो कितना बड़ा दिल है। अरे ना यार, देबे की? अरे धनतेरस आया है, वो बेचारे के घर में ना होए माल ले बेचत। और बाबू रे तो का करते हैं? बाबू कुछ ना, किसानी करत नहीं है। अच्छा। हाँ। ले। खुल्ला ना आएगा। अरे रख ले यार, ठीक है, जा यार, गरीब आदमी को इसने में हम दान करी थे यार, भैया खुश रहा बस। और ले ये घरे ले जाए कुछ अपने, ठीक है, मिठाई उठाई, गोला पड़ाका। चला ठीक है। और दियाली वाली जरूर जलाया घरे। अरे दियाली जलवे के रे। और दिवाली खूब बढ़िया मनाया, ठीक है, एकदम। ठीक है। जा, ठीक है। एस जानत होई, इतना एडवांस में देबे ना, झड़ुइयन से और मंगाए लेहे होई। का दुकान खोले के है का? अरे अब एक दाई लेके धर दी, साल भर चलते, फिर अगले दीपावली के लेई तू है। चला ठीक है, जाए दे, चला।